अरे जल्दी निकर आओ मनफैला, ना अब्बे केहू देख लेई त बड़ा बवाल होइ जाई। जल्दी निकर के आओ, तरवा पकड़े हन हम, जल्दी आओ। अरे तनी सोझे पकड़े रहो तरवा, अब हमार सलवार उलवार फाट जाई कि नाई? चिल्लात बाटे, निकरी के बा। अरे मनफैला, जनतेउ नाई, अब्बे केहू देख लेई ना त बहुत भारी बेइज्जती होई, बड़ा भारी अपजस लाग जाई। कहा नाई बाटे, करा नाई कहा लागत है। जानेउ, जल्दी निकरो जल्दी, नाई केहू देख लेई त बड़ा बवाल होइ जाई। तू नाई समझत बाटिउ। हाँ, निकरी था, निकरी था। आओ, आओ, ये देखो, देखो, ये दोनों जने डरियात हैं उखड़ी में से। देखो, देखो, आई थे। अरे मोटका भौजी, तू यहाँ का करत बाटिउ? आ बहिनी फूलमतिया, देख, देख रे बहिनी, तू यहाँ का करत बाट्यो? हम तुमसे पूछित बा, यहाँ तू का करत बाट्यो? हाँ, मोटका भौजी ना पूछो, तू बताओ, तू यहाँ का करत बाट्यो? जहाँ रहो तहाँ तोहरे सब जनी पिछुआएन रहा थिउ। का बात बाटे? हाँ? अरे उ मनफैला बहिनी हुआ, उनके काँटा गड़ के रहा गोड़वा मा, तो रोवत रही बैठी तो कहेन, "लाओ, अच्छा, आई गए यहाँ रहिया तो निकाल दे ई कटवा, और कौन बात बाटे?" बहुत, बहुत जोर से चिल्लात रही ना, तो वह जलिया कूद गए रहे। बाकी और कुछो नाई बाटे, कुछो नाई बाटे। तो इतना काहे हकिलात बाटे, जब कुछो नाई बाटे, हैं? काहे इतना हकिलात बाटे? काहे जबनिया बाझत बा तोहार? कौन मन के काँटा गड़ा रहा? बताओ तनी हम्मे, हैं? उखुड़िया के अंदरवा कौन काँटा निकार जात रहा? बताओ, बहरवा आए कटवा नाई निकले, हैं? मरी सुलगावत रहे ओई उखुड़िया में। तू सुधरे वाला जाति ना हो। आज हम तोहार करनी ना बिगाड़ दिहन, तो हमरो नाव नाई चंपा कली। हाँ, बताओ, हम आपन इनके पीछे पूरा जिंदगी बर्बाद करी जाइत बा। खेते काम साथे साथे, घर के काम साथे साथे, पूरा जिम्मेदारी लिहे हन। मारे तू हमार जिंदगी बर्बाद कइके धई दिहो। आज हम तोहार देखो कौन कौन करनी कराइत है। रुकि जाओ, अपने भैया के बलाइत बा। आ तुहें पेड़ में टंगवाए के ना मरवायन, तो हमरो नाव नाई चंपा कली। हाँ, हमहू वही चिथरुक बिटिया, तोहार चिथरी चिथरी ना उड़वाए दिहन। भैंसवा बैलवन खान ना तू चिल्लान्यो, तो देखो, देखो हम काव करित बाटे। अरे मोटका भौजी, कुछ समझाओ अपने बहिन के, ई काहे हमरे हाथ धोए के पीछे परी हैं? आ? अरे जौन करे क तोहरे दोनों जनी क हमार करौ, एमन भैया भौजी बुलावे क कौन जरूरी बाटे? बताओ भौजी, समझाओ एका, समझाओ, एकर दिमागवा नाई काम करत है। तू तो होशियार है। एक काम करी था भौजी, हम यहीं लेई थे बैठ, और जौन करे को तोहरे दोनों बहिन मिलके कई लियो, लेकिन सरवा क ना बुलाओ। ऊ सार अच्छा मनई नाई बा, मारत कम है, घिर्रावत ज्यादा है। ना भौजी, ओका ना बुलाओ बस। हाथ जोड़ित है, गोड़ धरित बा, देखो मान जाओ कहा, ज्यादा बदनाम ना करो हमें। गौवा भर में काहे बदनाम किहे हयू? कुछु ना करे हन, ना कुछु धरे हन, झूठे झूठ तोहरे दोनों जने हमें बदनाम करत बाटू। सुखे के कुछ समझो तोहरो सब जनी। फोन फान ना करो अपने भैया के, ना बुलाओ। ना, तू सुधरे वाले इंसान ना हो। आखिर संहरी केकरे रहत हो? हमरे वनही के तो। दादा रे दादा, कहा बा ही है, संगत संगत से कुल हुअत है। सुखे भैया, हम तुहें ई मेर नाई जानत रहन। तू हो हमार छोट देवर रहो, जान बूझ के हम शादी ब्याह कराए दिए रहन कि हमरे बहिन के तू खुश रखबो, और तू हमहू से ज्यादा हमरे बहिन के जिंदगी बर्बाद कई दिहो। वही एक है तू, तू सवा सियर हयो, हैं? ई करम करे से पहिले काहे नाई कुछ सोच्यो? लगा के फोन, फोन लगा भैया के लगे, आवा, आवा, इनके आज करनी बनवाई दिया जा, जौने इन्हें जिंदगी भर याद रहे। जौन गलतियां हम किहन, तौन गलतियां ते ना कर। हम जिंदगिया भर आपन सोचन परिवार हुआ, परिवार हुआ, लेकिन आज देखो हमरे मुड़े बैठ के तांडव करत हैं। अबहिन तोर सौकियर बाटे, फोन लगा भैया के लगे। हाँ दीदी, लगाइत बाय फोन। हेलो, हाँ भैया, हाँ, नाई ठीक हन भैया। अब काव कही, जौन हमरे एक जने हैं, कचवाए हैं, आज फिर उहे कमवा किहे हैं। समझाए नाई मानत हैं भैया, अब कुछ करे के परी। हाँ, मरकाहे काका खेतवा मा, वहीं आओ। ठीक। त जिंदगी बर्बाद होइ गए। पता नहीं कौन करम किए रहन जौन इन्हें पायन है। हाँ भैया, आओ जल्दी से। कहो, सार नहीं के, तुहा कै बाजी हम समझाए चुकन, तू सुधरे वाला आदमी नाई हो। साले नहीं के, कितनी बार मैं तुमको बोला हूँ सुधर जा, सुधर जा, लेकिन तू सुधरबो नाई सरऊ, तुहा हम्मा लागत बा लतियइही परी। अरे मर काहे भैया, ऐसे कैसे कौनो बात सुना समझा जात है, हैं? अरे कुछ सुनो समझो तब तो मारे पीटे वाला काम करा जात है, हैं? कौनो ऐसन बात नाई है, गलत काम कुछ नाई किहे हैं, बस ये झूठे परेशान रहत ही भैया। अरे उ मनफैली रही ना तो खेतवा का दरवा रुआवत रही, ओकरे कांटा गड़ि गे रहा गोड़वा मा। अब उहे गलतिया किहन भैया, वह परवा चला गयन, इहे हमार गलती है और कौनो गलती नाई है। तू सरऊ समझबउ नाई, तू घटिया घटिया इंसान हयो। केतना तुहें समझाए डारेन, लेकिन तोहरे समझ में नाई आवत है। अब तुहें हम धोइन दियब, अब तू गन्ना किनारे नाव नाई लेबो जाए के, और गन्ना नाव सुने तू डेराबो। अरे मर काहे भैया, यस जुलुम ना करो, दुई बहिन मिलके हम्मे मार के मिटाए दिहे हैं, तीसरा तू मर काहे भैया, हमार कुछ समझते नाई हयो। ऐसा काम ना करो मर काहे भैया कि हड्डी पसली हमार कुल टूट जाए। कुछ नाई, अब तुहा हम पटकिन दियब, जौने 6 महीना तू बिस्तर पे परा रहो, उठो बैठो तो केहू के सहारा से, तू लूले लंगड़ होइ जा सार नहीं के, तबे ठीक बा। बहिन के हमरे मार के जिंदगी बर्बाद कइ के रख दिहे हयो तू।